देख लियो भैया, लड़का यह हुए तोरे अँखी के सामने खड़ा है, जवन कुछ है जवन देख लियो, बातचीत कर लियो, पूछ लियो। लड़का एकदम हमारा एकदम हीरा है। हाँ, बतवा लियो, पूछ पाछ लियो। लड़का मा कौनो कमी नाई है, पढ़ा लिखा है, मान सम्मान करत है सबके, इज्जत करत है, काम बूत करत है। हाँ भाई, बप्पा सही कहत है, जौन कहीं जौन सही है। लड़का हुए हमारी, देखो, अब पसंद आवे तब बताओ ओकरे बारे मा, तब फिर बात करा जाए। लड़का मा कौनो कमी नाई है, काम बूत तो चिरुआ करत है, बतावे के नाई पड़त है, कौनो काम इसे बाकी नाई है, पढ़ा लिखा है। बेटवा, इधर आओ तो। हाँ, इसी आओ। हाँ, नमस्ते बाबा, नमस्ते, नमस्ते काका, नमस्ते। खुश रहो बेटवा, खुश रहो। और बताओ, का नाम है तहार? नमवा तहार का है? हमार नमवा है बाबा झिनकू। वैसे कल्लू कल्लू सब कहत है, झिनकू नाम है हमार। तो झिनकू, ई बताओ कि कई तक पढ़े लिखे हो और काव करत हो इस समय? बाबा, हम तुमसे का बताई, पढ़े तो 10वाँ 12वाँ सब मा पास हन। अब काम के तो बतिये ना करो। काम ऐसा कौनो काम नाई है जवन हम कइ ना पाई। कौनो ऐसा काम नाई है जवन झिनकू कइ ना पावे। जवन काम केउ नाई कइ पावत, उ काम करे में हमें और मजा आवत है। काम तो चीर फाड़ के रख देते, काम वाम सब बाएं हाथ के कमाल है बाबा। और का, घर से लेके बाहर तक सब जिम्मेदारी वाला काम चाहे जौन है, सब कइ के रख दीथे। ठीक है, ठीक है, बहुत अच्छा भैया। तो जौन लड़किया ही हुए हमार नाती, और ये जौन बगलिया बैठा है, इनके हुए लड़की, यानी हम लड़किया के हुई बाबा, और ये हुए लड़का के बाप, तो हमें तो एकदम पसंद हो। बाकी लड़की के बाप बैठा है, अनहो कुछ पूछ पाछ लिए। हाँ, सही कहो भाई, सही कहो। आजकल यह कुल रहते हैं, क्योंकि बूढ़ पुरनिया के कवन वैल्यू रहत है, वो तो देख ली ना अपन। लड़की लड़का जब तक पसंद ना करिहैं, दादा माई के पसंद ना आई, जब तक कोनो कहा ना जा सकत है। हाँ बप्पा, हाँ, सही कहो। अरे भाई, उसके दो कुछ दुई टोक पूछ पाछ लिए, बातचीत कर लिए। हाँ, काहे अनहो पूछ पाछ लिए, कुछ ई ना रहे कसर। तो बाबू, ई बताओ कि पढ़ाई लिखाई करे के बाद मा फिर घर ही रहत हो कि कहूँ शहर वहर रहत हो, कौनो धंधा बिजनेस करत हो कि घर द्वार संभालत हो, खेती बाड़ी? चाचा हो, जैसे पढ़ाई लिखाई बंद जब होइ गए, ओकरे बाद मा घरे करत रहन, कंप्यूटर वम्प्यूटर सीखत रहन। हाँ, एक ठो दुकान पर जाइत है, मोबाइल वोबाइल बनाइत है। हाँ, नाहीं बहरे चला जाइत है, दिल्ली मुंबई चला जाइत है। काम तो कई काम मालूम है हमें, पताई कैली, पीओपी काम कैली, टाइल साइल लगाइली, काम के कमी नाहीं है, काम तो सब चाहे जौन है। अरे भाई, तो लड़का तो आपके हमें बहुत पसंद है, एकदम लड़का हीरा है। हाँ, लड़का में कमी नाहीं है, लड़का तो हमें पसंद आइ गए है। और ओकरे बाद में आपो सब एक दिन दिन दियो, टाइम निकालो, अब आओ हमार लड़की देखो, ओकरे बाद में कुछ बात बतकही आगे हुए, क्योंकि हमार सबका पसंद तो ठीक है, तुहूँ के पसंद है, हमहू सबका पसंद है, लेकिन अब लड़का का जब लड़की पसंद रहे, लड़की का जब लड़का पसंद है, ओकरे आगे कुछ बातचीत करा जाए। हाँ भाई, सही कहो, सही कहो। हाँ, यह कुल चलता है आजकल। तो भाई, ई बताओ कि जैसे आजकल जानत हो, लड़का वालेन का डिमांड रहत है दान दहेज वाला, तो आपो सबके कुछ हुई कि हाँ, हमें ई लेके है, कुछ गाड़ी मोटर जौन कुछ होत है, तो यही लागे बताए दियो। हाँ, यही लागे बताए रहबो तो ठीक रही, हिसाब से हम सब व्यवस्था करा जाई। देखो भैया, आजकल का तो जुग जमाना जनते हो, गाड़ी मोटर तो आम बात होइ गया है, सभे दियत है, और इसे कोनो ज़्यादा डिमांड नाहीं है। बस गाड़ी दे दियो, एक ठो तिलक दे दियो, सीकर अंगूठी, एकरे बाद और का बताए, और तो सब देबे करबो जौन है जौन। अतना तो कुल आजकल होते है नॉर्मली शादी मा। चलो ठीक है, ठीक है भैया, मंजूर है हमें सब। हाँ, जौन कहा तो ठीक है। बप्पा, तो आप का कहत हो, बताओ आपो कुछ। अब हम काव कहित है, अरे सही है, जौन कहो ठीक है। हाँ, अब अतना ये सब तो होता है, जानते हो आजकल के जुग जमाना, मोटर गाड़ी तो आजकल होते हैं। साइकिल के जमाना चले गए, हमरे सबके जमाना में तो वह कुल नाहीं रहा भाई, तो जानते हो। हाँ भैया, हमरे सबके जमाना में देखते रहो, चूरा भूजा पर शादी हुई जात रहा, ना देखे वाला ना देखावे वाला, दादा माई देखे वह हम सब हाँ कह दी। अच्छा तो ठीक है भैया, टाइम निकालो और आओ, और तोरो ऐसो उमरो अबे हम देख लियो, ओकरे बाद फिर बात करा जाए। अरे भैया लोग, शादी वादी हमार तय हुआ थे, बराती आए सब जने। अगर ये वीडियो आपका अच्छा लागे तो लाइक कमेंट करके शेयर कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो बाबू हमार, भैया, चाचा, चाची, दादी, दादा, फिर सब्सक्राइब हुआ थे। नमस्ते सब लोग का।